आज त कुरकुरे हदा खरीदे ना, कउनो नहीं आही, यही कई खाई बताई। सारे छोड़ा ले रहे आनी दिना। अरे यार शुभम भैया, धौका खाल लागे यार। हाँ, चला यार। जान की का हतई आपन लागे। ए, लहा दे, लहा दे यार। का खा रहे हो जो? अरे घुसा रे, घुसा रे, घुसा रे, ले, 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 तू खा, ले, ले। पन्नी चाटे में लगा है, थोड़ा लगा है, ले चाट ले। पन्नी चाटब हम। अरे होइगा, स्वाद तो मिल नहीं ना। दिन के खा ले तू, नीचे खा ले। ले, दू ठे खा ले, खा ले, खा ले। एक ठे तू खा ले, एक ठे हम खा ले। बताउते नहीं, अकेले ने अकेले सही हकल हकल मचाए रहते हैं। तोहाँ पास की आदत है, जब हम कुछ खाब, पहली बात तो पास खवाउबे ना, जब हम खाब तो सब छोड़ा ही ले, फाड़ डरबे ना, खाबे ना, खाई देबे। अरे, होई गया, तू दे, बुला लेते तो काहे है तानू? ई सब अड़ाई काहे दे है? सुबह से बड़ा रही थी। ये आदत हमका नहीं नीक लागत यार। जौन या अड़ाई दे है। अरे होई गया तो अड़ाई देगा भैया, ये पुकवा है, पन्नी फाड़ डाई से। एका नहीं कर रहे। एका हम, ये हुआ, ये बताई सी कि वो खाल लागे, हम पन्नी का जाए, हम पर मैं ये बताई सी। ये पुकवा बताई। हम पच्ची क्रिकेट खेल रहे हैं। नहीं होई गया, छोड़ा जाने, कल सुनेन कहाँ गए रहे हवा? हाँ, गए त रहेन। कहाँ गए रहे? अरे, हुआँ ही पैसा पेले रहेन एक ठउरे के, तो कुरकुरे खरीदे आहेन आइके। अच्छा, ओकर पैसा पेले रहे हैं? 5 रुपया पेलाइन पाएन। हाँ। अगर पहुँचे तो हमको पेलते हैं। हाँ, जाए हैं तो न करवा करा, कहाँ जावा करा था? गाँव के नाम बदनाम कइ दे, बतावा। बदनाम कइ देते हैं, बतावा। तोहरे पास के चलतन कुरकुरे खाए नहीं पाएन, सब अड़ा दे है। अरे होई गया, होई गया। चोरी के धंधा से। अउ कुछ बतावा, कुछ लिया है, चला बैठ जा कहाँ। चला बैठ के बताई थी, चला। चला बताई यहिन कहिया बा। हाँ, आवा। यहिन ठी बैठा बताई। हाँ, हाँ, ये बैठ जा, कुछ वहाँ सब है ठीक। हाँ, आवा बैठा। हदा हम यहिन में बैठे जाई थी। ए, वो पन्नी में बैठा, खादी रखे हम। अरे होई गा, खादी से का? और हमा विटामिन मिल जाई। ये गई, ये गई। बैठा हो वहीं पे। बतावा फिर। त जाने बारात के का माहौल रहा? हाँ, बतावा, बतावा। बारात में गएन, हियन से गएन। कहाँ? अरे, जहाँ से बारात, मतलब, जहाँ बारात रही ही। अच्छा, तो हुआँ बारात कहाँ रही? अरे, बारात यहीं रीवा खाले घाट के ऊपर रही ही। अरे, गौना का नाम है हो? अरे, ना हो, कुछ नहीं जानी, तहन जाने। अरे, गौना के नाम। तू गए रहे हवा, हमसे पूछते हैं। अरे, बैकुंठपुर। अरे, वाह। बैकुंठपुर में रहा। अच्छा। त हुआँ गएन, जैसे उतरेन, बफर देखान। गए कहाँ गए? अरे, चरपहिया से गए रहे। अच्छा। बंद गाड़ी, एसी से। अच्छा, एसी लगी रही? हाँ। मानो। हाँ, एसी लगा रहा, चला दे रहा, बहुत गर्मी रही। का गाड़ी एसी लगे में गर्मी लागत है? अरे, गर्मी रही ही बे, त मतलब एसी चलाए, बढ़िया ठंडार रहा। अच्छा, ऐसन? हाँ। हाँ, कहते हैं गर्मी लागत रही। उल्टा बोल देहन का, है त ठंडी। वही के जाने नहीं पाइन। तो जाने, फिर उतरेन जैसे त बफर हमका देखान। बफर देखान? बफर रहा। बरातिन में? हाँ, बरातिन में। हाँ। गएन जैसे टाठी उठाएन वो वाली पे ठेआई गा। कहिस, हाँ, कहिस को आ है, कहाँ से आया है? बताया नहीं हमार नाम। अरे, तोहार नाम का बताई, अब रहेन त हम हुआँ। अच्छा, तब बता देते, जानत रहत का पता। अरे, तोहका को नहीं चीन्ह है? हम ही कुल चीन्हत रीवा तक का। को नहीं चीन्ह है, फे जाने। पूछ ले इनसे हद। हाँ, चीन्हा, चीन्हा। चीन्हा था? हाँ। तो होई गए, तोहार नाम नहीं लेहेन वहाँ पर। अच्छा, नहीं ले चाही। फे एक जगह लेहे हन। लेहे हन। बताई थी, बताई थी। हुआँ जैसे टाठी उठाएन तो वो कहिस को आ है, कहाँ से आया है? तो हम कहेन हम बराती आए हैं। बाद में पता लगा कि हम दूसरे के नेवता में पहुँच गए, गए नेवता वाले में। गए नेवता वाले में। हाँ। गए हुए रहे ना। अरे गए वो पड़ोसी में ठे बारात रहा तो हम उतर गए रहे। अच्छा, वो भला चीन्हिस नहीं। अरे अब का बताई। मारिस तो नहीं? हमका को मारी? ना हो। ललान त है, देखा, झूठ ना बोला। ललान त है तुहरे है कही थी। अरे हमका को मारी यार। अरे बता दे। बता दे, ना कहब केहू से। अरे मारी को हमका, हमका को मारी? ललान का हवे? ललान है, देखा। ललान है। बता दे, केहू से ना कहब। देखात है का? हाँ, अरे दूर से दिखा यार, दूर से। कहा कोहू से ना, ठीक है? अरे केहू से ना कहबे। बिल्कुल नहीं। अरे अब का बताई, जौन पैसवा के कुरकुरे खाए हैं ना। हाँ, वो कुरकुरे जौन अबे खाए रहे। हाँ, खाए काहन निपोरी दे है तो पाँच। ये है, ये। त ओहिन के पैसा पेलेन, वो जान का। वो भाई गुंडा बोलाए के लियावा, अस मरवाइस, अस मरवाइस, का बताई। मरवाइस, हमार नाम नहीं बताए। अरे तोहार नाम बताएन ओहिन ठी त फिर चाहे त बची जाई, तोहार नाम लेहेन त और मारिन, कहे हुआ चोर आए तोहऊ से बढ़ी के। हमही चोर कही बे। कहिस एक ठे फोन हुआ पेल दिहिसी। के यहाँ कहा रहा हो? अरे ठे हवै राम भुलई। वो हमही चोर कही। अगले बेर लई चले, अगले बेर। लई चले, कम गाड़ दे बहन कही। अरे हुआ बहुत मारिस यार, तोहार नाम लेहेन त और। अरे न मारी। ओकर समाधि बन जाई। गाड़ देबो कम जाए के। अरे अब का बताई, कुल मारिसी, चला नहीं जाए, तब वो अब अउबे आए भाई हमने है कई। चला हो गया, लौट आए। इत्ते बड़ा नीक बा, लौट आए। नहीं गाड़ देते हो उनके तालाब में। रानी तालाब हो नहीं कही थे ना रहीबे में। हाँ, हाँ, है। अरे वही में गाड़ देते। फिर हम कहा राते में वह वाले घुसे ने। हाँ। त दुई ठे पुतला साही खड़े रहे मोहारे माई साए। ऐसे माने खड़े। ऐसे खड़े रहे ठे, ऐसे लेहे बंदूक। त हम कहें पुतला होई, खड़ा होई। पुतला नाही, को आई हो? Security guard. हाँ, सिक्योरिटी गार्ड। हाँ। उहै त ऊ ऐसे सीधा माने जाम रहे एकदम। अच्छा, मतलब हाँ, जामे इधर पर रहे। एत्ते पर रहे त हम कहेन ऐसे खड़े होइहीं, पुतला खड़े होइहीं। बढ़िया हमहू जमाए जा रहेन, घुसे जा रहेन त उआ एक फोहा पेलिस। अच्छा। पकड़ के कॉलर फेंक दिस त ओत्ती दूरी परेन। ताकत रही होई माने मोट रहा होई। अरे ई मोट रहा, पकड़ के फेंकिस त दुआरे परेन। दुआरे? दुआरे परेन। हाँ। दुआरे का बाहर आ फेंक दिस, तुमका बेइज्जती आ करिस तुहार। त फेर उआ कहिस, उआ कहिस, "Who are you?" Who are you कहि दिहिस। तब हम का जानी का कहि दिहिस। अच्छा। त हम कहेन, "ये त अंग्रेजी बोलत है, हम का बोली?" हाँ, तो तू पढ़े लिखे नहीं आए। अब फेर होइगा, हमहू दिमाग लगाएन। अच्छा। दिमाग लगाएन, उठेन, कॉलर ओलर खड़ा करेन। अरे, फेर पोज मार गए माए ने। अरे, हम चैन वैन ऐसे बंद करेन, हम कहेन, "I am बरातिंग।" अच्छा। दूसरे बरातिंग में घुसिंग, वहाँ से लौटिंग। तुम कौन रोकिंग, क्यों रोकिंग? इतना बोलेन भाई। हाँ। तू दूनो मिल के अस मारिन, ऐसे भमाइन, हाँ, ऐसा पेलिन। हमरे काहे पेले देते? काहे बैठे हैं थी? अब तुम तो काहे बैठे हैं लगी? ये ढेर दाबा मुड़ी में। नहीं ला, नहीं ला। वो आगे बताओ, आगे, आगे, बतावा आगे। हो गया। इनठी पे न बैठा। हट जाई हम। अरे तू बैठे रहा यार, तू अपन मित्तर रहा है, तू अपन मित्तर रहा है। अरे बतावा हो गया। फे हुआ ऐसे भमाई के पेली से। हाँ। अरे ठे टेंट वाला एंगल ओहिन ठी रहा, अच्छा, खड़ा रहा। हाँ, टेना साही। टेना साही। हाँ। ऐसे भमाए के पेलिस त ओहिन में जाए के लड़ि गएन भन्न से। अंधिया उठेन त अंधियार देखाए लाग। वह दिखावे के मुड़े में लगा होई त। अरे बहुत भयानक लाग है। फे हम खड़े रहेन ओहिन ठइया रोबे लागेन, त उआ कही जा होई का? जा होई कही दिस। यहाँ जान के बाहर जा कही दिस। कही जा होई, बाहर नहीं। अंदर। कही कि जा अंदर। रोबे लाग रहेन त कही जा अंदर। गएन अंदर त एक ठे पता नहीं कहाँ से अंग्रेज साही एक ठे बिटिया देखा। अरे, तब तक कुछ नहीं। अरे, सुना त बताई। हाँ, हाँ, हाँ। देखेन त वह एक बेरी हियाई से, ऐसे हियाबर रहेन त जौन वो खाना खा रही त एत्ते पर लइ जाए कि ऐसे अटक गा। एत्ते में अटके रही। तू? अरे हम त पाएन नहीं रहेन। खाना नहीं पाए रहे। हदा उहै खा रही ऐसे, हमहू हियाएन त वह हमका देखर रही ऐसे, वह कइ लिहिस। कुछ देर में पता लागे ठे बगल में हमरे पीछे बइठ रहा, ओका हियाबर रही। अरे। आ पीछे जौन बइठ रहा, ओका नहीं देखा रही हुआ था, उहा अब मारी सही से। हमही काहे बेर बेर मरते हैं? अरे, बताई ना है। बताए आए, बताए आए। फिर पकवा के पेला। वही पेले पड़े है। नहीं मारित नहीं, हम दोस्तन का नहीं मारित। अरे, वही बताओ। फिर जाने, वह दे इतनी दूर से पहिने रही, इतनी दूर से। हाँ, चपकाए रही। अरे चपकाए, अब का बताई, हम इतना पहिने रहे, काँपे जाई, पर उआ पता नहीं का रहा, उआ नहीं काँपत रही। अगर उआ इतनी दूर से पहिने रही, अब फिर ओका जड़ात रहा। जड़ात रहा? मतलब ओत्ती दार नहीं जड़ात रहा। गरम गरम भकोसा भकोस नाधे रही। माने खूब भुखान रही। अरे एकदम भुक्खड़ आए रही थी। हाँ, वही मान ले है। फिर हमरे कहीं खियौते नहीं रही, उआ माँ खाबा खाब नाधे रही, फिर खा चुकी तो खूब काँपे, तो हम सोचेन कि आपन स्वेटरबा दई देई। नहीं दे चाही। फिर दई देहेन लोग का जाने। दई दे। हाँ। तो एके बाद फिर उआ स्वेटर कहिस कि हम पहुँचा, दई देंगे अभी, दई देंगे। ऐसे बोली, माने खड़ी हिंदी बोला रही। हाँ, खड़ी हिंदी कही। इतना कांड गया रहा, सुधरे नहीं। कहाँ के कांडी सी, अभी के सुन नहीं। काहे बोलते हैं तेज से? हाँ, तो बोले रहा। त फिर उआ कहिस हम दई देंगे स्वेटर। दई देंगे माने बोल दी। हाँ, त फिर उआ अब तक देबे नहीं भए, घरे आएन त चाचा पूछिन। तू का कहे उससे? हम कहेन, "होइगा हमार, लौटा देना तुम।" हाँ, अच्छा, तुम खड़ी हिंदी माने बोल दे। हाँ, बोलेन। अच्छा। त फिर उआ कहिस, "हाँ, हम दई देंगे।" तो उआ लइके अब अउबे नहीं भए, दे। नंबर उम्बर नहीं ले, कहाँ है? नंबर दिहिस। दिहिस ही। इहे नंबर का तू पाँच हुआ करे। अरे यार, हम एका मारिया, ये पूछी थी, हम पूछी हमन। हकल देते। फिर तोहऊ का देहना बहिन। सुन ले भैया, बतावला मतलब। चाचा के तुम्हारे स्वेटर हेरा जी। ये स्वेटर के कर पहने? अरे, ये तो मान ली ना आपन आए। उआ चाचा वाला फिर घरे आएन त पूछिन स्वेटरवा कहाँ धई देहे? त हम कहेन कि दुआरे टांगेन, दुआरे। बता दे, मैं दुआरे टांगे। हाँ, दुआरे। अब मैं नहीं जानता ही कि वह ओका दई आए हैं। अब नहीं जानता ही। जान जी, तू ही पउबे। शायद वह कहिस ना लौटा देंगे, तो शायद लौटा दे। फोन वोन लगाए है? अब फोन नंबर तो नहीं है। पिघल जाते हैं, लौटा देंगे, कह दी तो लौटा देंगे। कहे तो नंबर दी, रिचार्ज नहीं है का? अरे नंबर दिहिस, पर ओसे हम कहेन, "चलो तुमको फुल्की खवाएं उधर बफर में।" तो वह कहिस, "ये देखते हो?" ऐसे बोली थी। हाँ, ऐसा पनही पहिने रही। हाँ, हाँ। तो वह पनही कहा थी उतार के, "ये देखते हो?" तो हम कहेन कि "इया ना लेब, इया हम पहिने हन।" हाँ, माने कहि दे। हाँ, तो हमा लिखा रहा हवे नंबर, 9 नंबर लिखा रहा। तो माने तू ये का बतौते है? सैंडल के नंबर लेके आए है? नंबर होत है, नंबर होत है ना। होत, होत, होत। होत है, वो सैंडल के नंबर है, साइज मतलब। हाँ, तो उहै वाला नंबर। अरे, तब तो है कि फिर तुम्हारा स्वेटर मिल गया। स्वेटर तुम्हारा मिल गया। मिल गया? हाँ, मिल गया। जा देखा, टांगा होई बाहर, संझा चाचा झुरवा के देही। झुरा जी चाचा का बतंग। देखा है का तू पास? अरे देखे, हमन पहुँचाएंगे। नंबर दीजिए ना, तो मान लो कि पहुँचा आएंगे। नंबर तो वो अपने पनही के दिहिसी। ऐसे देखाबर रही, कही, "ये तुम देखते हो?" तो मैं नोट कर ले जहाँ दिखा इससे। देखेन तो ओहमा लिखा रहा है ना, 9 नंबर लिखा रहा। हाँ। हाँ। ठीक करे। टाइमो बहुत हुई ही। 12 बज के लगभग। हाँ, 12 तो बज गा, दऊ हदहिया आई। अरे, कैसा ना गिरे जाते हैं बा। का यार, तू गिरे जाते हैं बा। तू घर के चल बे। हाँ, घर के चल अभी उखरे जात हैं सारे। उखरा ना। सुधरी तो है ये ना। अरे, ठेल दीन। अइया का टांगे रे, इया बाला, इया। इया का है? इया देखा। यार, ये दिल या उठा लिया। इया I love you वाला यार। अरे यार, बराते वाली देसी। हम गए रहे का? बराते वाली। हाँ, हियाँ नहीं गए रहे इनके साथ में। हाँ। हाँ, बाहर गए रहे। चलो, ये तो का इया एहमा दिल उल बने, एहमा I love you लिखा है। हाँ, लिखा है। खरीद के देसी। चला होई गया, जा, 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 होई गया। चला होई गया। चला। उपद्दर न करबा करे, कहूँ जाबा के तू उपद्दर न करे, ठीक है? गिराया दे रहा। हियन नहीं, बाहर बारात में जाबा कर तू उपद्दर न करबा कर, नहीं बहुत पिटाई होत ही बे। हाँ, ठीक है, खदीबर अब देहो कहती। खादी आए हम भारी ही। हाँ। हाँ, होइ गया, रख दे। चला, होइ गया। चल।